हे झिनकुआ बापा, हम कपड़ा लत्ता धइ लिहे बाटी भला भाई, और चलते चलित अपने दीदी यहाँ टहरी आइत। इतना दिन होइ गा, कहत ही कि ए बहिनी आओ टहरी जाओ, पतोहियो नाई हमार देखियो, 6 महीना आए होइ गा। हम तो यह कहित अभी धाने वाने कटनी नाई परा है, आओ चलो चलो हमें मिलवाए लाओ। नाई उहर दादा नवरातन नवरातन शुरू होइ जाई, उहर करवा गई का चाउर पिसाने की तैयारी है, बूढ़ा करवावे लगी है, कहिए जा धान काट काट लाओ, घर ही पीटो पछोरो, चाउर तैयार होइ जा करवा गौरी कती, दुनिया काम उहर रही। अरे अच्छा तो चलो, जब धरे उठाए हो तो अब हमा कौन देरी है, चलो टहर आई लगे हाथ हमहू। हाँ, सत्यारी तो अभी हइये है, तू उनका पतोह ना देखे जाबू तो वो तोहार देखे अइहैं? ई तो बदला हुआ, आज उनका देखे रहबू तो बिहान का तोहरो पतोहिया देखे अइहैं। चलो। धइलिहन मोड़े। चलो हो झिनकू बप्पा, और स्कूटरिया ले जाने, स्कूटरिया लेके चलो, धन, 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 धन। अच्छा चलो निकरो, अगर हुआ तो वो इतना साड़ी धइले मोड़े। कहो झिनकुआ क अम्मा, तोहरे बहिन किहाँ पहुँची तो गयन हो। कवन घरा हो? तू तो हम्मे निहारे डारत हू, घरा बतौती हू। घरा उहे देखत ना हो, सिधइये पहिया, छपरा कुच्ची, चलो। उतरे का छपरा में, और राही में सोचू दुनिया भर का चीज ले ली जौने पाई तौने। और सारे का बैग इतना भर लिए हू कि लागत है जैसे 2 महीना रहबू, इतना साड़ी उठाए लाए हू। अरे अब चुप रहो, यहूँ लड़बो, हाँ? अब दीदी उदी सुन लिहैं का कहिहैं कि लागत है रहिया भर लड़ते आए हैं दोनों परानी। हे हाँ हो, कुछ दिन बनावटी बड़ बनाई बने का तोहरे यहाँ, तोसे लड़े वड़े के ना आया। हाँ, तो वह कही था। नहीं, वहीं चलो, गभुआ गभुआ लड़े लागो, बस यही कहा दीदी है, दोनों परानियन में निभार ना आए। अरे अच्छा चलो, तू अपने दीदी के घर वर जाना थी, ले चलो। अब धुरावत लिहे आओ है समनो घरा हुआ। ओहो, अबहीं ऐसे छपारवे रहि जाए। 30 बीघा खेत देख के खेतहरे किहाँ हमरे बप्पा करे रहे दीदी बियाह। तब जब तोहरे बप्पा किसाने किहाँ करे रहे तो किसानन के जिंदगी ऐसे रहत है, वही ऐसे रह जावे। गल्ला बेच के क्या अमीर हो पाए? सुनो, ऐसा खड़े खड़े गरुआबे कि मने निकरिहैं तोहरे दीदी। तू भला भाई मने जान परत है कि मैं तनी सबर राखो, ऐसा डायरेक्टर है उनके घर में हली जाई। जब दीदी अकेला रही तो अकेला रही, अब पतोह वाली भाई। ऐसा डायरेक्टर हली तब पतोहिया कही दादा निहा आई थी इनके बहिन। अरे तो बुलाओ चिल्ला के अपने दीदी। दीदी, दीदी रे, या दीदी। तनिक और घुसुकियान अब चिल्लाई, दीदी हो। अरे नास भा, तनी हत्ते चली आओ तो। इतने जोर जोर चिल्लाबो कि अब गौंवा भर के दीदी तोहरे लगा चली आई हैं। जे जे लागत होइहैं तोहार। ए भला भाई, तनी यहाँ नास वास ना कहो जानियो। इन कान लगा के दपाक दीदी सुनते हुआ हमार तोहार डरामा। अब कहू हाँक चिल्लानी ना सुनी, चलो पिछवारे के राही घुसरो घर मा। चलो, हमहू के लागत है कि वही वर पतोह अगली हैं बैठी हुआ। अरे दीदी, तोर घर हेरत, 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 हेरत पूरा जोजन बीत गए। उहे छपर कुल्ली देखे रहन, उहे छपर कुल्ली रहि गए। ई एतनवा अलगट्टे बनवाए है का? हाँ, हाँ बहिनी, तोहरे जीजा हरदम बेरमवा रहा है। तो के जब तनिक, तनिक फुर्सतिया होए लाग, पैसवा थोड़े कम खर्चा होए लाग उनके नहियम, तो पैसवा बटुआ रहन, तो इहे वसरवा, वसरवा लदा लिहे कोठरी पहिया, ना कोनो डर ना डिजाइन। अरे अच्छा तो दीदी तनी पतोहिया के बोलाओ, देखी कैसन ही। पतोहिया, अरे पानी ला, मौसी, मौसिया आए रे तोर। अरे हमरे बहिनी आही। मौसी, मौसिया नमस्ते। इहे हुए बहिनी, देखो पतोहिया हमार। ले जा मौसी, मौसिया पिया जा पानी। अरे ई बहिनी, ऐसे घस से जहाँ पावेली तहाँ तोहार पतोहिया बैठ जाली का दादा, सहूर अहुर नाई सिखाए हो। और पानी पिए के बिस्कुट। अरे बाप रे बाप, ई तो, अरे छियदा, छियदा कह के चुटिए चुटी भरी ही बिस्कुट में, गोड़वे धई दीस पतोहिया। ये सारे कुल नोच डारे। अरे तो मौसिया हमरे ऊपर फेंक दियो तो हमरे ऊपर नाई कटिया नचिया कुल। पत्ते फेंकन। अरे वो का बोला, लच्छमन रेखा वखा खींच दिया करो, जौन चीज धरो दुलहिन जाने लू कि नाई कुल। रहा और आई गए। अरे बहिनी, अचक्के बिचक्के मा तू आयु है, तब बिस्कुट पानी ना तो का हिरन जो मिल जाई। अरे बता, बता, काय होती तो खोआ वोआ वाला मिठाइया बनवा दी, पतोहिया से घरे भैंस लागत ही। देखियो, तू जल्दी आ नहीं रह्यो, फोन वोन कइके बता, बता, काय होती तो अब पेवर खोआ वाला मिठाई मिलत खाए का। तनी जब चला करो तो फोन फान कइके, अचक्के अचक्के मा अइबू तो का मिली? अरे अच्छा चुप रहो, हाँ? जौन खाते उहे खांग निहार हो जाते, देख तो नहीं मुँह जुनिया पतोह बैठी बा, बड़ी हुन्नरी, बड़ी सुतार पाही। न देखा लाग, न सुना लाग। ए मम्मी, जाई हम मार्केटवा चली जाई, वो तैयार होइके हमार इंतजार करत है। हाँ, जाओ, जाओ, चली जाओ, और बेसन वसन वहर से लई आयो, बरियड लई आयो, तनी बरियड का पकौड़ी सकौड़ी खियाओ बहिनिया के हमरे बनाए के। ठीक है मम्मी, ठीक है, लई आए, कुल लई आए। और पतोहिया तनी जल्दी आए बाजारी से। हाँ, हाँ मम्मी। बहुत नीक पतोह पान बहिनी ना, इतनी नीक पतोह ही कि मने सगरा उठाल घर के बड़े सबेरे उठ के करवाई का चमना चमन करे रहती है, और का चाही कि नहीं? अरे पकड़ी निहाल हियो, मने उ कौने घर से ओका दादा उठाए लाए हो? लागत है कि एकरे नैहर मोटा चाल रहा का, मने घस से जमीनिया में भुइये बैठैली तुरंत। ना अचिया, ना मचिया, ना ईढ़ा, ना पीढ़ा। हम पतोह लाइब तब देख्या। अरे पढ़ी लिखी बढ़िया, सुन्नर, स्मार्ट, कौन का छोपल छापल लइ आयो तू? अरे कुल कुला है, बिस्कुटवा ला गोड़वे धइ दी, चुटिया चूटी भरी। सारे पैंटिया में हल हल छेदत रही, कुल ऐसे मलन है हाथ लगा लगा, कुल मरि मरि गई। मम्मी, है समीज सलवार पहिन के चली जाई था कि जौने जल्दी जल्दी मार्केट कैली। जाओ, जाओ, मुड़े पढ़नी ओढ़े रहा, चकर चकर हर हर ताके ना पतोहा, कौनो बुराई नाई है, पहिने रहो, पहिने रहो, पूरा देह तोपा रही। अरे हो देखो हो झिनकुआ के बप्पा, एतना खपड़ाई चढ़ाए ही दीदी हमरे अपने पतोह का। हो समीज सलवार पहिन के मार्केट जात ही। अरे बहिनी पहिने दियो, आजकल सभे पहिनत ही। इज्जत आबरू से ओढ़नी सोढ़नी मुड़े धरे रहा, केहू ताका वाका ना चकर मकर, बाकी पहिने ओढ़े नाई बुराई है, हम तो पहिने दी था। उल्टा है, घरे साड़ी पहिनावत हो, बहरे समीज सलवार पहिना के डोलावत हो। हाँ दादा, हमरे तो पतोह तो है एतनी संस्कारी लाइफ दीदी ना, आयो तो देखियो। चलो बहिनी, काम धाम करत ही, संभारे ही, और का चाही, हम तो भाई अपने पतोह से बहुत खुश है। जब वो अपने पतोहिया से खुश ही तो तुहाँ कौन फिक्र पड़ा है? हाँ, न कथुम, न कथुम। अच्छा ये बहिनी, आओ चलो चली घर मा बैठा अब। अच्छा दीदी चलो। या मौसी, खा लिया जा चाउमीनवा और लावा जा आपका हाथ गोड़ दबाए दी। हमरे यहाँ बाजार में ठेला पर बहुत बढ़िया चाउमीन लगा रहनी ला है। जब जाए थे मार्केट तो मम्मी कत्ती लाई था। बाप रे बाप। अरे आजकल के संस्कारी पतोह घर ही नाश्ता वास्ता बढ़िया बनावत ही, बाहर की चीज खात ही। कहो दीदी, ऐसे तू ना हाथ का जीभ बढ़ाए हो दादा अपने पतोह का है? अरे मना एक जन्म मिला है, हफ्तों में एक दाई या 14 दिन पर एक दाई, कहूँ महीनवा में दो तीन दाई तो खवाइन दी थे पतोहिया। अरे दादा, अभी कहत बा जब्बा मार्केट जाई थे तब्बा लाई थे, रोज हाट रे बाजार घुमावत हूँ का पतोहिया, ढेर बाढ़ा है धना। ओई जा रे बाजार एक फालतू चीज। पतोह तो चाही जौन एकदम घर संभारे लायक रहा। तू अपना उड़ावे वाली पायो। अरे ना ही बहिनी, पतोह बहुत नीक हमार ही। सब कुछ संभारत करत ही। जायज खर्चा करत बा, नाजायज नाई। पतोह कुछ कह दे तो ना बहुत बेकार लागत है। हम नाई खाब बाहरी चीज टिपिर टिपिर हरदम लबर लबर, नौ हाथे हमार जीभ नाई है। जा हो पतोह, जा ही तोहरे मौसा, मने हमरे मर्दू बैठा हुई है, जा दे आओ, खाए आवे। हाँ, जाओ। हथवा गोड़वा दबवाए लो बहिनी, पतोहिया से कहा थी, बड़ा बढ़िया दबावेली। अरे, हथवा के दसों अंगुरिया गोड़वा के चुटुर चुटुर फोरी, 20 के बीसों फोर के देखावेली। आ दादा, अब रात में दबा दियो हो पतोहा। ठीक है मौसी, ठीक है, रात में दबा दियो। अच्छा हे दीदी, अब हम बहुत चले वाली है अपने घरे, अब हमार बर विदाई करो। देख ली हम तहार पतोह जुड़ाई गए जिउ, अब हमें इजाजत दो, चली अपने घरे। अरे काहे, अबहीं रहू बहिनी, अबहीं आए, अबहीं सुतारे पतोहिया खातिर नीक नीक चीजियो नाई खायो, दुइये चार चीज खायो, जाए जाए करे हियो। अबहीं कहती रही बुआ बिहान तहार नीक का बार बान्हब, टिकुली में हावर सेनुर करब, ई कोई शौक सिंगार अभी करबे नाई कि साथे गोड़ दबवायु। अउ सिंगार पेटार आपन करवाओ तू पाहू, तू खुश ही पतोह सबने। हम्मे तो भाई दीदी तहार पतोह तो नाई पसंद परल चाहे जौन होए। हाँ, सब नए जुग के पतोह बढ़िया लावत है, संस्कार से भरी रहती। ई नाई है कि पढ़े लिखे ही तो खपड़ा नाचे वाली आए जाओ। तोहरे पतोह के हमें कह चाल चलन नाई नीक लागत है दीदी, चाहे रिसिया चाहे कहा। अरे नाही बहिनी, तोरे मन का भरम हो, बड़ी नीक पतोह बा बहिनी। अच्छा ठीक है, तब अब हम आज निकरी थे संझा भरे, हमार यहाँ से विदाई करो दादा, इजाजत दियो। नीक ही तो रहो, कहाँ हम कही थे। अच्छा ले बहिनी, जब नाई रुकबू तो जाओ और का कही। हाँ तो है। हे झिनकू बप्पा, अरे का हो तू आई गहो यहीं जम्मा होई गहो, मने तू जाए के नाव नाई लेत हो, लागत है तुम्हें ढेर मिठात है का? अगर ढेर मिठात हो तो तू रहो, हम जाई। अरे नाही यार, काहे अस कहत हो? चलो तो चली, का करे खाए? हाँ तो झट से उठो, अपन स्कूटी पहुँचो, हम इजाजत ले लिहन बहन से, विदाई मार कई दी, अब निकल चलो, नाई तो कौनो ओर से पानी बूड़ा आई तो रोके लगी है, फिर हमार दादा नाई मन लागत है। चलो, केकर मन लागत है? हाँ? अरे, एक ठो पतोह पाई नहीं का कि ओका कुछ कहो तो जुरते दोहर देथे, "अरे नाई बहिनी, हमार पतोहिया बड़ी नीक ही।" नोखे हम पाही, हम पतोह लायक तो देखे न, जान बूझ के बलायक के देखो कैसन पान। बिस्कुट लायक धई दिया गोड़े, देह नोच डारा, चूंटी बड़ी नीक पाही। हाँ, वह तो कही था। अच्छा, चलो फटाक से, फटाक से, इजाजत लेके आना है, फटाक से चलो, बैठो गाड़ी, स्टार्ट करो। नहीं बाज है, कौनो ओर से बादर बुनी देखी जो तो कहीं बहिनी रुक जा, और देखा था उत्तरा लंग घेरे है। बस, बस, लौते है गाड़ी, तू खड़ी रहो। हाँ, हेलो, अरे आइ गएन दीदी यहाँ से। अरे कल्हियाँ आएन, कल्हियाँ, कल्हियाँ, कल्हियाँ। हाँ, का कहा जात है? तीन मरतबा लगावा गएन। अरे तीन मरतबा आप लगाए ना उठाएन। सुनो, सुनो, हम बताई था, बहिन के यहाँ चली गए रहन, उनके यहाँ आन्ही पानी आइ जाए तो लाइट गुल हो जात है, चार चार छह छह दिन नाई बनत। अरे हाँ, तो के बनत बनत बनबो किहा, तो काल हमार वहाँ से विदाई होइ गए। और मोबाइलिया का बोला होइ गया हमार डिस्चार्ज, तो घर पहुँचते लगाएन है तो जैसे दुइ खुटिया चार्ज भा तैसे आपका फोन में आए। हाँ, का कहा जात है? बियाहवा तय कैली बेटउआ। अरे अब आप जब इतना बियाह के पीछे पड़ा है तो तय करही के पड़ी। आय, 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 का कहा जात है? आपका लड़की हमरे लड़का पसंद, अरे तो का भा, आपका लड़की हमरे लड़का पसंद करत ही तो कौन बुराई है? हमार लड़िका आपके लड़किया के पसंद करत है। जब लड़किया वड़किया अपने मन का पसंद कर लिया, अब के जमाना में ज्यादा अच्छा है। महतारी बापे के ऊपर दोष ना लागे। और तब क्या फैशन मा फैशनेबुल मा पतोह तोह नीके लागत ही। हऊ लइया घस से भुईं बैठिया, ला कौनो चीज खाए पिए वाला धई देना, चूटी देखा ना माछी, ई सब नाई। अरे पढ़ी लिखी होशियार फुहर टाइप का नाई चाही। हाँ हाँ तो ठीक है, कौनो बात नाई है, ब्याह होइ जात है, का करे खाए। अरे जाना जाता है। हाँ हाँ रखा जाए, आप निश्चिंत रहो। अच्छा अच्छा, खुश रहल जाए, खुश रहल जाए। हाँ, हाँ। आइ गा रिश्ता जौन चाहत रहन उहे वाला। अब बहिन हमरे देखा कैसन हुआ थी पतोह, कैसन पसंद कइके कई जात है, जौन माटी का माव लोला थोथा उठाए लाही। अब तो दादा आई जा हमरा पतोह बड़ाई अपने दीदी के देखाई का झांसी। ए, दीदी से कह देब कि अपने पतोहियो के लिया लायो, उहो बुजरी देखा हमरे पतोह का। हाँ, उनके घर का अनपढ़ गंवार थोड़ा ना लाइत है। देख का हाँ, तब तो जनिहे कैसन पतोह लावे के चाही। चली बाबू, तैयारी करी, जानत ताए है, पतोह आवे जल्दी से, मजा आवे। लाओ अपने दीदी का खुशखबरी दे दी पतोहिया का। Hello, hello, hello. हाँ, हाँ दीदी, अरे गोड़ धरी था। अरे यह कही था कि अरे हमार पतोहिया उतारे ना अइबू, होई गहा टाइम है बियाह। और सुनो, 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 अरे अपने हू पतोहिया के सथवा लिया आवे भाई। हाँ तो ठीक है, सास पतोह साथे चली आए भाई, यहाँ दुल्हन उन्हें उतारे। चलो अच्छा ठीक है, रखी था दीदी। अच्छा दीदी नमस्ते। आओ देखा हमार पतोह, जान बूझ के बोलाई था। उतारो दुल्हन। हे उतरऊ बहू जी उतरऊ, उतरऊ बहू जी उतरऊ, ई घर तुहई मुबारक। हे पापा का मुँह छुअड़ऊ, मम्मी का मुँह छुअड़ऊ, सासू से नाता जुअड़ऊ, ससुर से नाता जुअड़ऊ, ई घर तुहई मुबारक। हे उतरऊ बहू जी उतरऊ, उतरऊ बहू जी उतरऊ, ई घर तुहई मुबारक। हे दीदी का मुँह छुअड़ऊ, भैया का मुँह छुअड़ऊ, ननदी से नाता जुअड़ऊ, ननदी से नाता जुअड़ऊ, दियवर से नाता जुअड़ऊ, ई घर तुहई मुबारक। हाँ उतरऊ बहू जी उतरऊ, ई घर तुहई मुबारक। हे दीदी, अगवा एक लोटा जल लइके छिड़कत चलो, पतोहिया चले घरम। हे लोटवा के पनिया तो भुलाए गएन। अच्छा बहिनी रुक, जलाई था। अबहीं वहीं ठाढ़े रहो दुल्हा दुल्हिन, पानी छिड़कत आगे जइहें तब घर मा जायो। अरे ई का यार, ई कुल उजार उजार के फेंक के उजड़ा चमन होई गयो। अरे समीज सलवार आजे पहिन लिहो। हाँ? तब मने मरख गर्मी में का, इतना गर्मी लागत है, 1 घंटा तो उतरऊ बहू जी उतरऊ, उतरऊ बहू जी उतरऊ करे रही सब है। एक बित्ता घूघूट कढ़ाए, उतने देर तक दुआर पर राखे रह गए रही। हम मरे के ना है, हमरे मारे गर्मी लागत है, उ कुल हम झाना झपाना लाद वाद ना पाइबे देही। अरे यार, चुप रहो, अभी नई नई आई हो, बच्चो सुनी तो का कहिए, मामा कहिए नहीं है, तय आई गए रे, चुप रहो यार। हमरे मौसी का कहिए, हमरे मौसी के पतोहिया, हमरे भाभी। तो का करी तोहरे मौसी के पतोहिया, तोहरे भाभी? घंटा भर घूघूट कढ़ाए रहा, सब है, उतना तोहरे देखान। हम भाई इतना मरब ना गर्मी वर्मी में पर्दा वर्दा में रह के, और चाहे जौन हो, और सुनो, जाए थे सूते, हाँ, और 5 बजे से पहले ना उठब, 5 बजे ढेर होइगा, 6-7 बजे से पहले ना उठब। ये यार, ऐसा ना करो, अरे मौसी उसी चली जा, तब चाहे जौन करे हो, ना जात जनाओ। सूते जो तो, हटो। ये पतोहिया, अरे हमरे बड़की दीदी का है, हमरे बड़की दीदी के पतोह का है, ऐसा खाली चाहिए बना लाइबू। अरे पापड़ अपड़ कुल तरी लाओ, घर में बहुत चीज है। अब भैया कहियो कि पतोहिया खाली ला चाय पकड़ाए दीस। बेटा, ऐसे सादा गोदा चाहिए ना, अच्छा लागत है पतोहिया, कुछ लइया जा, बना ला ना, 10 मिनट लागी। जौन लइ आन तौन बहुत है, चुपाई मार के चाय पी लो, उहे बड़ी बात है। इतना गर्मी लागत रहा, बनाए ना मिलत रहा, वो गर्मी का जौन तौन गर्मी का मारो गोली। हाँ, बाहर से मंगाए दो कोनो नाश्ता और खवाए दो, घरे बनावे मेहनत लागत है। अब बना तो तब बना। अरे मम्मी, तो गजब पतोह पाई। अरे ई तो बड़ेरी कौआ नाई बोले पाई रे पतोहिया, जैसे को तैसा करे मम्मी। अरे पतोहिया, मजा आवत है रे अंदर अंदर हम्मे। तो लियो मजा मम्मी। हे पतोहिया रे, धीरे बोल, कोनो वैसन बात अगर हमसे कहे का तो हमसे कहो कि बाहरे से कोनो नाश्ता मंगाई दियो। अब भैया कहिए काल का नई नई पतोह है, भाई से कुल बक्कत ही। हे पतोहिया, बेइज्जती ना करा जब तक हई। और सुन पतोहिया, ई का करे अभी नई नई बेली जुरत समीज सलवार पहन लिहू। अरे पतोहिया, हम तोर बहुत बड़ाई करे रहन इनके लोग से, बियाहवा तय होता, तय हुए से पहले रे पतोहिया, अभी सड़िये में रही होते। अरे करे छोटकी बहिनी, ई पतोहिया तो समीज सलवार पहिन लिस भिनहवै उठ के। एक आध रोज अभी सड़ियो नाई सुतारे। अरे भिनहवा म परिहू, रतियम नोच बहाए देहन ओका कुलो, रतियम पहिन लिहे रहन सूट हम। ओ, का बोला ना दीदी, का करे, गर्मी उर्मी नाई बर्दाश्त करी, पतोहिया अच्छे घर का हुआ जनते ही, तो पहिन लिहिस। अरे तो तू तो बहिनी हमसे कहत रही बड़ी संस्कारी हमार पतोह ही, सब कुछ का ख्याल रखत ही, तो कुल संस्कारवा कहाँ घुसरी गए? लाओ लाओ मौसी, पतोहिया क हथवा से चैया लइ लो, लाओ सादे पी लिया जा, का करे का। हलो लियो, पिवाओ सबका, कह दो जल्दी जाए, हंसे डोले घर खाली हुए। सोचे रहन कि शादी ब्याह हुआ था, जात हई, देर तक सूत के उठब, बढ़िया बढ़िया मार्केट से मंगा खाए लेब, घरे खाना बनबे नहीं करी। हियाँ दो जनी आई गई, इनके लोग के नाते भंडारा नहीं उधर परत है। जात हई, अब दोबारा ना बुलाए ला कि आप पतोहिया बर्तन लइ जा। दुनिया भर बड़ाई अपने बहिन से करे रहन, मारिस कुल पतोहिया मिर्था कइ दी, सका तमाशवे देखावा करा तो इनके लोग चली जाती तब मरती। अरे वही कम उम्र कही ना दीदी, अरे जैसे सकिलिया बाढ़ी, बड़ी अकिलदार ही हमार पतोह। अरे हम बियाह से पहले फोने वोने बतवान रहन, तब तुमसे कहत रहन बहुत संस्कारी पतोह पाए थे, संस्कारवा कूट कूट के भरा, ऐसन बात नाई है। अरे बहिनी, कुल तो समनवा देखात है, कौनो कहे वाली बात नाई है, कुल देखात है कतई संस्कारी ही। लाओ दियो चहिया पी। ले पतोहिया, एक ठो दीदी के दे, एक ठो अपना ले। हे, सुनत हो? अरे मार्केट वार्केट कहिया टहरेबो घुमैबो? जब से बियाह हुए है कहाँ कहूँ घुमाई ही ना लइ जात हो, मार्केट का मारो गोली। आ चली कोनो पोखरा ओखरा किनारे बढ़िया कोनो पार्क वार्क कहीं 10 मिनट बैठ के आवा जात हो। तन्हाई के आलम में थोड़ा सा मूड फ्रेश कर आई। सोचे रहन बेह थोए के चली तो खाली अपन फैमिली रही। हो तोहरे मौसी आँख फाट परी ही, और उनके जनी पतोह, और देख देख हमार जिउ जरत है। हाँ, उनके लोग के नाते रोज खाना बनाओ। अरे यार, तो मनई जनम मिला है तो खाना तो रोज बनी, रोज खाए जाई, ये कौन बात है? अरे मने तुम्हें चलना है कि नहीं चलना है? चलना है, चलना है, चलना है। हाँ तो लइ चलो, वैसे ना हनीमून कहूँ मनावे खातिर चलत हो कि दूर कहूँ चलो तो कम से कम कोनो पोखरा ओखरा किनारे तो चलो, बैठा के ले जाओ थोड़ी देर। चल यार, चिल्ला ना, चल। अम्मा, हम जात हई तनी पार्क के तरफ घूमे उमे, सथवे में लइ जाइत है इनहू का। अरे भैया, ये पतोहिया, हे पतोहिया हे, अरे हमरे कुछ हाथ पसारे ना सूझत है बच्चा। अरे ई कपड़वा निकारी होती हो। अरे हमरे दीदी काव कहिहैं, तहार गोड़वा नड़हरवा कुल देखात है बच्चा, जैसे जान परत है तहार पैंटिया देखो तो जैसे कोनो गुंडा नोच डारे है। अरे मम्मी तनी चुप रहो तो, फैशन हुए, हम फैशन वाला कपड़ा पहने बाटी। हाँ, और जात हई पार्क में, थोड़ा सा नदी वदी के किनारे ऐसे पोखरा ओखरा टाइप का तालाब वालाब रही, थोड़ा उठ बैठ कई पर दिमाग फ्रेश कई कई, जौन तोहरे नात बात चला है न देख के खोपड़ाई टनकत है। अरे हमार पतोहिया, कैसे का करी, हम अपने दीदी के यहाँ गए रहन, उनके पतोहिया के हम दुनिया भर बोलत रहन, समीज सलवार पहन लिए रही तौन। हमसे वैसे कुल से नाय मतलब है, बोले रहो कि नाय बोले रहो, मम्मी चुपाई मार के बैठी रहो। और सुनो, जात हई खाना पानी सबे अपन बना खाए लिहो, खाना वाना नाय बन पा है कुछ। ये मम्मी, अरे ई का खुसुर फुसुर मौसी का नाम करे ही पतोहिया के? अरे दादा, का खुसुर फुसुर करत ही हो, जौन औरे बहा कट पहिनी, वह कुछ सिखावत ही है का करे पहिन लिहो पतोहा और का। दीदी, ई हमरे पतोहिया के गर्मी बहुत लागत है, हवादार पहिने बा, अच्छे घर के हुआ ना, यही मारा। हे मौसी, और मौसी के पतोह दीदी, जाओ सभे मिलके बना खाई लो, हमरे लोग बाहर खा के आई। पतोहिया आज बाहरे खाई ना दीदी। कोहो बहिनी, हमार पतोहिया मार्केटवा से चाउमीन खरीद के लेके आए रहल, तौन तू कहो कि दादा बाहर के तहार पतोह खात ही, हर घड़ी ऐसे लेके आवत ही, जौन बेचारी खरीद के तुहे मारा ला रही कि हमार मौसी आई नात बात वहाँ खाए ले, तौन कहो जा बाहरे मौसिया बैठा वन्हा दे दियो। कहे रहू हमार पतोहिया इतनी संस्कारी आई कि घर ही नाश्ता रकम रकम के बनाई, हिया खानवे नोहर है, खानवे नहीं बना के जाती बा बाहरे। और हमार पतोहिया बाजारे जात रही, समीज सलवार पहिन ले रही, जौन की समीज सलवार में पूरा देह टोपा ढाका लुकान रहत। तौन हमरे पतोहिया दुनिया भर बोले रहू बहिनी, और तहार पतोहिया का पहिने ही दादा, नोड़हरवा गोड़वा देखा जान परत है, कुकुर नोचे है। अरे तो दीदी, हमरे तोहरे पतोह में जमीन आसमान का फर्क है। हमार कहाँ पतोह एकदम पढ़ी लिखी पा है, तो संस्कारी नाई रही, वो अपने पढ़े लिखे के अनुसार संस्कार मा ही, जैसे ओका चाही। तब मौसी, तू ही तो कहले रहलिउ कि पतोहिया हमार बड़ी संस्कारी आई, तब कहा जात है। अच्छा, यही चीज ये कह रहू संस्कारी कि भूखे मार डारे जाए, अपना मर्द के साथे बाहरे खाए आवे। चलो, बहुत ठीक है, बहुत ठीक है। ऐसन है ना, एक बात का सौ बात तोहरे लोग सुनावत हूँ। आ जाए बोरिया बिस्तरा उठाए लो आपन और लौट के बाहर से आई तो चलता बनो, घरे देखाए ना पड़ो। अरे हे पतोहिया, ई कुल ना कहो, हम अपने बहिन के यहाँ गए रहन, हमरे बहिन का पतोह हमार बड़ा इज्जत करे रही, हाथ गोड़ दबावे, पूरा सेवा करे। तो के कहे रहा झउआ भर हमार बड़ाई कर दियो? हम जात हई और इनके लोग बाहर से लौट के आई तो चलता बने बस। चलो चलो, मुंह घुमाए के ना एक परक फानो, चलो हाली। आओ आओ, चलो। कोहो बहिनी, एका पढ़ी लिखी नाय कहे जात हो, एका कहे जात है कि सबका अपन गुलाम बनावे। हैं? मने बताओ बेटउआ गुलाम बनाए लिहिस। हो कहा थी चलो लइका, ओकरे बाद बेचारा तैयार। अरे दीदी, ओका गुलाम उलाम नाय कहे जात है, नवा नवा बियाह बा, तनिक भर कहूँ जइहें, उठिहें, बैठिहें, चला अइहें, मूड फ्रेश कहे जात है। हे मम्मी, चलो उनके आवे से पहले 1 मिनट है ना रुको, काव कहिहैं कि बोरिया बिस्तरा बान्हो, लौट के आई देखी, हमरे घरे ना देखाए परो। हे बहिनी, करो बर विदाई निकर दी। हाँ दीदी, तनिक ढेर दिन होई गा ना, घर द्वार वैसे कुल छोड़ के आया ही। अच्छा चलो, धर उठाए ले, चलो बर विदाई कर दी। जाए दादा डोला ना, हमार पतोहिया और डरामा करी, वो देख देख तनवे मरिहैं दीदी हमरे। अघाई गन जैसे को तैसे ही नाते, वो बर फुल बड़ाई नाई केहू करे के चाही, जब तक मूड़े परी ना जाए, कुल देख ना लियो।